जबाने नहीं ना। अगर कहू के साथे बहिनी भलाई करत मनई उल्टे अपजस लगावत उल्टे। देखे बहिनी, बोली मोटकनौ, इनके बिना बोले रहाइस न होई। जेठनियप्पन जनावा करती, जेठनियप्पन। का करी बहिनी राम दे, हमहू बड़कई जेठानी बनित, त हमहू इही बीत करित। हाँ बहिनी, आजकल जेठानी बनम फायदा, देवरानी बनम फायदा नहीं ना। देवरानी बनत जकहू जेठनियप्पन जनावा करती जेठानी। नचनी नाच, नचनी नाच नचाए देती देवरनियन कइहाँ। ई काम कर लियो, ऊ काम कर लियो, ऊ काम कर लियो। अपना दु चार रोज होइ गई, मइके मइहाँ घूमि आई, नेवता खाए आई, सब कुछ करि आई। आ जब हमार पंचन का बहिनी नंबर आवा, तब फिर खइहस लगा देन घर मा, खइहस। हाँ? कौन खइहस वाय बच्ची लगा दीना? हम त कुछु नहीं कहा कहू से। ई भी त काहे बोलते हो खइहस लगाई दीना? बताओ ना, जौन बात हुआ सही सही बताओ। को कहिस तुमसे? हम पूछी पुछौवल कराए ले आबे। नहीं, नहीं, बड़कई जिज्जी, बस करा। पूछी पुछौवल करावे कौनो जरूरत ही नहीं। जौ मनई कहा हुआ, वह बेचारा बदनाम हुआ। वो हमका कसम धराइस, नहीं तो चाहे हम पूछी पुछौवल कराए लई। नहीं तो को का कहिस, ई तो बताओ, कौनी बात हम काहे में भड़काई दीना, काहे में आगी लगाई दीना भगवान, काहे में खइहस लगाई दीना? हम तो हमेशा भलाई चाहित तुम्हार दुई जनिन के, आ तुम दुई जनी हमार कौनो एहसान नाम मनतू नहीं ना। कौनो एहसान नाम माने के जरूरत नहीं, ना मानो, मुदा कम से कम अतना बड़ा अपलोक आरोप तो ना लगाओ हमरे ऊपर। बड़कई जिज्जी बस करो, अब कहि दिया भाई त कहियो कि कहती हैं, हजुराई फुराई करौती हैं। आजकल भलाई में जबाने नहीं ना, जौ मनई बतावा बेचारा उहो बदनाम हुआ। हम कहित कि हमका बताई दियो तुम दुई जनी का को कहा भतार काटी कौन या तुम पंचन के काना भर दी। हमका बताई दियो, अब हमरे किटकिटी या गुस्सा लागिन गए, हमरे कपारे पइहाँ ज्यादा ना गुस्सा ना चढ़वाओ। हम कहित हमका बताई दियो भतार काटी के हम वही ने झोंटा पकड़ पकड़ पटकी जाए। हाँ? नहीं, नहीं, बड़कई जिज्जी, रह दियो, जौन करतू ऊ करो, अपन काम करो, रह दियो, कौनो जरूरत नहीं, ना जाबे मइके, औ का यह तो होई बस, ज्यादा ज्यादा औ का करी हो। हम कही तो तुमका मइके जाए को मइके जाओ, सरगे जाए को सरगे जाओ, हमसे मतलब नहीं ना। अब जौन जो को कहिस हुआ हमका बताई दियो खाली बस, एक बार बताई दियो, हम अबहिन टनटनाए के ओके दुआरे पहुँच जाई, ओके हम अस हाल करबे, अस हाल करबे, ओका बतावत न बनी। आज जौन हमरे गुस्से सबेरे सबेरे लागी। का यार तनी दिया से करकरौआ ना दियो तीन के तीनियो। बैलाई जातू का कबा कबा, बैलाई जातू, बैलप्पन चढ़ी जात, भांग खाए सबेरे सबेरे। कर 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 ना दियो। वहाँ दुआरे तक का, वहाँ रधवा के दुआरे तक का सुनाई परत है। यहाँ मनई सुनत हुआ तो कहत हुआ इनके घर में करकरौआ बिना खाना दाना पानी नहीं बन जाते, कौनो काम नहीं हो जाते। कर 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 ना दिया तीनी की तीनी लोले लाल की नानी होरी। हम कही तो बूढ़ा यहाँ चली जाओ, हमरे गुस्सा न लगवाओ, हमरे कपारे पास गुस्सा चढ़ी नहीं, सारा गुस्सा बहिन तुम्हरी ऊपर उतर जाई। हाँ? देखा तो भैया बहिनी बाबू लोग, देखा तो ई नानी हुन का, ई बीत के पतवा है हमरे घर में, ई बीत के पतवा है। का करी इनका, का करी? मन करत इनके मनसवन लगे बम्बई भेज दई, आ पाई छुट्टी। अब इनका हमका रखा के मन नहीं करत, जाए अपने अपने भतारे लगे हुआ, अपन रहे जाए अपना, चाहे जही बीती हम हियाँ बनाई ठोकी खाई। अब हिम्मत नहीं पड़ते, ई बीत के उल्टा जवाब दिए लागी बहिनी। हाँ? रोटी बनाई लियो, बनौतू हुआ तो ढंग से तनी बनाई लियो, आ ना बनावो के पछराओ, तीनी जने हटा हम बनाई लिया बे। मगर ई कर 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 करके रोटी बनाए के हमका ना दियो खाए के, प्रेम भाव से बनाओ के बनाई लियो, नहीं पछरा हम बनाई लिया बे, खाई लिया बे। ता बनाई त है बुढ़ंचा, को कहत कि हियाँ रोटी बनाए के ना दिया बे, कि हियाँ तुम्हार कपड़ा ना खिंचबे, कि हियाँ तुम्हारे शरीर मालिश ना करबे, कि पाँव ना दबाउबे। अरे हम मना करे ना का? जौन हमसे सपरा जत्ता होई सका सब करी दे बुढ़ंचा। हियाँ चली जा चुप्पे, हमका जौन करे को करे दियो, हमका तीनी जनिन का। हम लड़ी आ चाहे भिड़ी। जा हम जाइत है, लड़ाओ भिड़ा, खोपड़ी फोड़ी लियो दीवालन में लड़ाई लड़ाई एक दूसरे का। एक तो ऐसे न बहिनी सबेरे से हमार कपारे पइहाँ गुस्से चढ़ी ई दुन्हन की वजह से। आ ई बूढ़ा ऊपर से और आई आगी लगावे वही मइहाँ। राम दे बहिनी, टोला मोहल्ला मइहाँ सबके हियाँ बहिनी, हमरे निया नहीं। एक वैसी जरूर कुकुर रही कि ऐसी वैसी चुगली चबाई करे वाली जरूर रहत है। अब बहिनी वह हाल हमरे गाँव मइहाँ। एक है कि वो ऐसा ऐसा मतलब भड़काए रहत हमरी देवरनियन कइहाँ कि हमरे गुस्से लागत। हम भली भली सोचित कि एक में रही, साथे रही, खुश रही, तीनी जनी देवरानी जेठानी। मगर बहिनी वह कुकुर की वजह से बहिनी वह एक मइहाँ नहीं रहे मिलते। एक्कन तो रही तो बहिनी मजा वह है कि कर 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 वही खाली वही कुकुरी की वजह से। अगर हम खाली बकुरी दिए दोनों की दोनों कि वह कुकुरी कहिस, तो बहिनी राम दे बहिनी उसका तो हम आज छोड़ब ना कि का भड़काइस इनके काने मइहाँ। मगर बहिनी बताई दिए खाली बस। हाँ? आपन गलती छुपावे खातिर दूसरे काहे कहत आवत है। ऊपर ऊपर खाली हमका पंचन का देखावटी डरामा करतू, प्यार करतू प्यार। वह हाल कहावत है, मनमा राम बगल मा छूरी। अब बस करो छोटका मंझिला, अब सर से पानी हमरे ऊपर जा रहा, अब ऊपर जा रहा, बस करो। अगर बकुरतू तो बकुरो कि को कहा, का कहा, बातो बताओ, नहीं हम वही ना वही के लगे पहुँची जाए, जौन एक कुकुर है मोहल्ला में ही हमरे पड़ोस में। जेठनियप्पन जनौतिया बड़ी जेठनियप्पन चलावे मटका। तुम का बुदुर बुदुर लगाए हो छोटका? अरे जौन कहे को साफ साफ कहो, ई भी बुद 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 करे कौन जरूरत है? हाय दैया घर हिउ मा बैरन जेठानी। हाय दैया घर हिउ मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो। हाय दैया हौदी मा पारई जेठानी, हाय दैया हौदी मा पारई जेठानी, हाय दैया हौदी मा पारई जेठानी, हाय दैया घर हिउ मा बैरन जेठानी। बोल लिए जतना बोला, अब हम जाइत जाए, तुम पंचे ऐसे ना बकोरिहो, जाइत जाए वही कुकुरी बकला लगा जाइत। जाइत अब वही से पूछबे जाए, झोटाना पकड़ पकड़ जब वही से पूछबे ना, तो अगर सच्चाई वह कहिस होई जौन बात तो कबूल ही दई। अब जाइत हम।